अभी शूट पर हैं भैया, वीडियो शूट रहा है। भाभी कहाँ गई? भाभी बुलाओ आगे। भाभी आओ। आगे आओ। ये भौजी। हाँ, तो आज वीडियो शूट हो रहा था, भौजी बनी हीरोइन, तो हमारी भौजी हीरोइन बनी है और ये हीरोइन है, सेकंड हीरोइन। इधर आइए, ये सब हीरोइन यहाँ है। भैया देखा वीडियो ना सही, वो आवाज है, ओका शेयर करे थोड़ा वीडियो ना ग्रुप में, तो का जुड़े। भैया तनिक हमारा सबके वीडियो देखत जा, व्यूज बहुत कम आवत है। डायरेक्टर साहब हैं, बना है आज डायरेक्टर। लाइक करत जा, शेयर करत जा, खूब दुलार प्यार देत जा भाई सब। भैया तो ये देखा शेयर करा। हाँ। तीन जने जुड़ तो गए। और भैया सबके कैसे है? बढ़िया बा? कमेंट करत जा, ग्रुप में शेयर कर जा। हाय गाइस, चेहरा सही चलता है ना? कैमरा है ये हमारे चेहरा सही चलता है ना? एकदम सीरियल आवत है। सुमन आवा, सुमन आवा। ठीक ठाक तो आवत है। हम सब वहीं शूट पे ही, मतलब वीडियो शूट करते रहे। शूट खत्म होने के बाद हम सब लाइव आए हैं भाई। कल वीडियो आए शूट वाला, भौजी बनी हीरोइन या भौजी बाटी। अगर कौनो कमी होत भैया जरूर बताया कि का दिक्कत है, कमेंट में कई बताया कि ये गलती भया है। भैया लोग जल्दी जल्दी लाइव में आ जा, सब देख सकत हैं हम सब अभी शूट पे ही। या भौजी जी हैं हमरे। देख ले जाओ। देख ले बढ़िया से। हाँ। वही यही। भौजी कह दे वीडियो ना तनी देखा करें। दोस्तों, वीडियो सब देखा करा, तनी के लाइक करा करा, शेयर करा करा, और का कहतन कमेंटो भी करा करा। अच्छा अच्छा। क्या बात है सचिन भाई, वीडियो अगर हमार सबके थोड़ा अगर गलत हो तो ओका सब बतावे जाए, हम सब सुधार करब। लाइव पब्लिक न्यूज हमारे मोहित भाई करे हैं। क्या बात है सचिन भाई, बढ़िया भैया एकदम। बढ़िया है भाई, ये थोड़ा व्यूज नहीं आवत रहा ना। कृष्णा के चाचा का करे हैं? कल्ले चश्मा किधर मिला? हमार चश्मा पहने हैं चाचा। देखा हीरो बन गया, हीरो। हीरो बना तो हाँ, देखत तो है यार। और कितना चाचा? ठीक है। हेलो अमन पटेल। अमन पटेल, हेलो। ओ भाई ठीक है। कमेंट देखी थी, रिप्लाई मिला भी ना करे। नहीं हो, क्या बोल रहे हैं? कमेंट जरूर मिले भैया, कृष्णा चाचा, जरूर मिले, दिक्कत ना ला कमेंट। बिहान वाला वीडियो पहुंच जाए चाचा। अब शेयर कर दे जा, शेयर कर दे। भौजी, भौजी बनी हीरोइन, कल वीडियो देखे भाई। पूछत रहा। सुमन किधर है? सुमन इधर है। हाँ, सुमन कहाँ बाटी? सुमन। सुमन नहीं सुमन ना। आवा। गए। सुमन आ रहे हैं, चले गए। जल्दी जल्दी आई जा भैया, लाइव में जुड़ जाए। जल्दी जल्दी जुड़ जाए भैया। और वीडियो ज़्यादा से ज़्यादा भैया शेयर करिए। कल वीडियो आपका देखे मिले, भौजी बनी हीरोइन। ये भैया शूट होत रहन, देख ले कैमरा। वीडियो में शूट होत रहन, बहुत मेहनत की नहीं भैया। ये कृष्णा चाचा जोन मैसेज करता है, देख ले उनका तोन रही, इमने तोन भर के या कपड़ा भरा के बाटे। वो इनका लखा जात रहन का डायरेक्टर साहब बना। डायरेक्टर इनके तनिया देगा। बस करा यार, कपड़ा निकल जाए। अरे कपड़ा निकल जाए, बेइज्जती थोड़ी हो रहा है। कृष्णा चाचा ना आए तो इनके जगह दीन गया इधर। ओनी मार, भाग, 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 भाग। जल्दी जल्दी जुड़ जा भैया, कमेंट करत जा फटाफट। शेयर कर दे जा भैया, सबके जुड़ जाए, दिखाई दे कैसे वीडियो ना, बहुत मेहनत करे के होता है। वीडियो शेयर कर दे। देखा बहुत मेहनत लागत भैया बनावे। हम सब सेटअप देखा इधर बनाए, ये भी देखा है, पर्दा उर्दा लगा है, इधर सब है। एक स्टैंड। ये मेज हो जाए, स्टैंड स्टैंड, भैया कैमरा ले आए डायरेक्टर भाई। आज जान ला सबको वही थोड़ा जान ला, एक जने ना आया बस, और सब कोई जान ला। दो जने। हाँ, सुमन ना आया है और प्रमोद भैया ना आया है बस। विवेक। हीरोइन के बनता है तू, एक मनीष हीरोइन के बनता है तू। पता नहीं क्या कमेंट करे। एक मनीष की मनोज भाई। पता नहीं क्या बोल रहे हैं, समझ नहीं आता। चला कौनो बात ना बा भैया, थोड़ा समझ में नहीं आवता, लेकिन समझ लेब तो तुरंते रिप्लाई देब। कृष्णा चाचा, तो आप गूगल झूठ बोलता है, सही बोल के मंगावा। वो दिन कहा था, हमारा गूगल लगा था, झूठ बोलता है का? हाँ, झूठ आजा बोलता है। हीरोइन, ये हीरोइन के बनता है तू बंदे एक मनीष की मनोज भाई। पता नहीं क्या किए हैं। ये देखो, छोटी वाली हीरोइन है इधर। हाँ, लाइव में क्लियर ना दिखता है यार। अच्छा, लाइव में क्लियर नहीं दिखाता है। स्टैंड पे लगा के दिखाता है भाई। हाँ, लावा, लावा, लावा। स्टैंड पे लगा देना। लगा, लगा। ये रुको, रुको, स्टैंड पे लगाते भैया। दिखा, देखा। देखा यार। अरे यार, मोबाइल ही होना चाहिए यार। देखना भाई, मोबाइल तुम गिरा दे रहे हो। देख ले। भौजी, अरे आवत जा। देखे, साफ होता। कौन ढकेल दे? अगवा चला जा, तू सब लेडीज सब, तू सब लेडीज है, तो का बोला, बोला बढ़िया सबके आवा का होता फिलहाल से। वीडियो, वीडियो अच्छा देखा कर। हाँ। बाबू, बोल। आप सब भाई हमारा सबका वीडियो देखा करिए, अच्छा अच्छा कमेंट करें। हम सब कैसे वीडियो बनाते हैं, आप सबको अच्छा लगता है तो देखा करिए। हीरो, हीरो, हिया बाटन, कलुआ डॉन। हम भैया हीरो बना रहे, कलुआ हीरो। कलुआ डॉन। कलुआ मैंगो। ये हमारी छोटकी बहन। काला भौजी मैंगो की बहन। ये छोटी हीरोइन है, भौजी हीरोइन रही, मेन हीरोइन। काला मैंगो बिना सीजन का आम। जुड़ा का भैया, कमेंटो जुड़ा। करता है, का कमेंटो करता है, हेलो कौन है? हीरो कौन है भैया? हीरो कौन है? हाँ, नहीं यार भैया, हीरो, हीरो नहीं है, देख लो चार चक्कीस में। अउ का हाल यहाँ है? तोहार तोन निकली रही, इतना उनके उमर तोन भरी के देख लिया, तू बहुत धोखा देता है। जल्दी चला हुआ यार भाई। पीछे में बोला भाई, लंबू भाई, लंबू डायरेक्टर। भौजी है, भौजी, उनने कहा है, "हमार दुल्हा कहाँ बाटे?" के कहे रहन, "हमार दुल्हा कहाँ बा?" तू, तू। और सब भैया बताओ, कैसे हाल चाल है? ठीक है? आज वीडियो शूट होत रहने तो वैसे लाइव आ गया है हम सब। वीडियो जरूर देखिए भैया, कौनो भी दिक्कत होए बताइए कमेंट करके। अगर हमसे सबसे कोई गलती हो तो ओका बताइए। ओका सुधार करब जा। सुधार करब। मनोज भैया हमारे प्रोड्यूसर हैं यहाँ पे, देखिए। यहाँ पे डायरेक्टर बन चुके हैं लोग। यहाँ डायरेक्टर का रोल किए हैं यहाँ पे। मनोज भैया जी। हमार हीरो कैसे है, बताओ जल्दी कमेंट करके। कलुआ हीरो, कलुआ हीरो, कलुआ हीरो। बाकी भैया मेहनत, मेहनत तो बहुत करत है। इनके हीरो या वा, चश्मा वाले। मेहनत बहुत करते भैया, अगर आप सब सपोर्ट करत रहिए तो ऐसे जान ला। अच्छा से अच्छा वीडियो देबे। अच्छा अगर वीडियो आवे लागे, जान ला इतना तगड़ा वीडियो बनाओ। तबीयत खराब है। अगर आप सब सपोर्ट करिए तो हम सब अच्छा से अच्छा वीडियो बनउबे। हाँ। इतना तड़कता भड़कता वीडियो लाओ भाई साहब की बताती कि देखिए तो बताइए कहीं कि हाँ वीडियो बना है। जान ला जितना मेहनत करी थे व्यूज ही नहीं होते। एक ही डाकू रणवीर सिंह इतना मेहनत करे रहे, 3 दिन लगाए रहे भैया, लेकिन ये बिल्कुल जान ला उतना प्यार दुलार ना मिला। का लिखे हैं ये इनका? मनीष। का लिखे हैं? मनीष ओवर राइटिंग करता है। हाँ, लिखे हैं, हाँ। ओवर राइटिंग करता है। ओवर राइटिंग करता है। ओवर राइटिंग करता है। ओवर। लेकिन एमा का लिखा? हाँ। सुमन किधर गई है? कौनो बात ना, मनीष ओवर राइटिंग करता है। अच्छा भैया। ठीक है। अच्छा, अच्छा। नहीं ज्यादा कमेंट करता हूँ ना। भैया जल्दी जल्दी जुड़िया, के कमेंट करे? गोविंद, हेलो भाई। हाँ भैया, गोविंद भाई एकदम बढ़िया है, एकदम अच्छा है। आप सब बताओ कैसे हैं? सही आ रहा है ना थोड़ा? 10 जने जुड़ा है ना? कमेंट करना चाहता हूँ, तो कमेंट करना। टोपी निकाल लेता है यार हमारा। कहाँ यार, गू गंदा लगा यार। केहू पाद तो ना दी हाँ यार। भैया, देख सकत हैं शूटिंग पे जगह पे ही। भैया, हाँ भैया, हाँ भैया, राजा सिंह। बहुत बहुत धन्यवाद भैया जुड़े के लिए। हाय, हाय भैया। शेयर कर दे भैया। वीडियो शेयर कर दे भैया, हम सब कॉमेडी वीडियो बनाई थे। और आगे? वीडियो जरूर देखिए। आप सब जैसे कहेंगे वैसे हम सब वीडियो बनाएंगे। हाँ, वो भौजी हमरे बोलत यहाँ है। प्रिया इनका बोल दा तनिक तो। बोला? अवधी में बोल दा, कह दा कि वीडियो में देखा करें। बोलो। हमार सबको वीडियो देखा करें। हाँ। आगे? आगे। शर्मा जाती है। शर्मा ना, शर्मा ना। छोटकी हीरोइन है। छोटकी हीरोइन है ना। यहाँ पे कोई दिक्कत नहीं है। बोलिए, बोलिए। भैया, प्रोड्यूसर भाई। हाँ भैया। बोल दियो, बोल दियो। नहीं, देखो का आ रहा है, कमेंट कोई कर रहा है। नहीं, भाई, जल्दी जल्दी कमेंट करें। भैया, कौनो दिक्कत हो तो परन कमेंट करिए। अपन हाल चाल बताओ भैया, सबको हाल चाल बताओ, कैसे हैं? हाँ, तबे समझ में आए। तबे समझ में आए कि आप सब जुड़ा हैं, के के जुड़ा, अपन नाम हम भेजे भैया, नाम भेजे भैया, नाम हम। कमेंट करिए भैया, तगड़ा तगड़ा कमेंट करिए आप लोग। कहीं जुड़ा 10 जने। 10 जने। लाइक कर दी भैया, एमे जो ना कमेंटो कइ दे, अगर ज्यादा अच्छा लागत है। 20,000 देखे में, सब्सक्राइबर में कोई जुड़त ना है। हाँ। हाँ भैया, धर्मवीर, धर्मवीर नहीं है भैया, के करे यार धर्मवीर? चार जन लाइक करें। धर्मवीर। धर्मवीर करता है। हाँ भैया धर्मवीर। कौन धर्मवीर? बढ़िया है। और भैया, कैसा हाल है? चुप रहा यार, तू क्या बोलता है? सब देखो। आओ भैया, का हाल है? धर्मवीर कौन नाम से आवा है? पता नहीं। धर्मवीर। धर्मवीर ना है भाई। नंचे। धर्मवीर इलाहाबाद में है भैया। नंचे। हमारे भैया वीडियो शूट होत रहे हैं, वही के बीच में हम सब लाइव आए हैं। अभी काली दिख रही है। कौनो बात ना है भाई, अभी पका ले वापस। अरे मतलब काली दिखात है। छूट गई ना। ढेर देरी हो गया शूटिंग करत ना। हाँ, ढेर टाइम हो गया ना। भैया जे जे जुड़ा भैया, जल्दी जल्दी कमेंट करत जा। फटाफट कमेंट करें, जुड़ जाए। जल्दी जल्दी जुड़ जाए। चलता चले गया भाई। कौन है जहाँ? 8 दिन तक। भैया जल्दी जल्दी कमेंट कर दें भैया, जे जे जुड़ा भैया, जे जे जुड़ा है भैया, कमेंट करें, लाइक वाइक करें। कमेंट करें। कौनो भी दिक्कत होए भैया, परेशानी होए, आप सब बतावा करें, आप सबके हिसाब से वीडियो बने। आपे आपे नाम बतावें भाई। कैसे हैं भैया? कैसे हैं भैया आप सब, कैसे हैं? भौजी तनी के सामानो देख लें, दिखाई दे तबे तो जान। देखा तो। भौजी देख ले जाओ। देख ले अच्छे से। कैसे बाटी? भाई, दोबारा बार पर छितरा जाए। भैया कमेंट करें, कमेंट करें। भैया जल्दी जल्दी कमेंट करत जाए। 12 जने जुड़ा है ना? नहीं, कम हो गया। कम हो गया। छः, छः। भैया कमेंट नहीं आवत है। बतावा था। जाओ। या बता दे। दिक्कत का आवा है भैया? अच्छा। दिक्कत का आवा है भैया, जौन मा वीडियो नहीं चलता है? देखाए कहाँ 21,000, देखते नहीं जौन 5000। चार जने। सब्सक्राइबर हैं। कितने कम है? पाँच जने। हाँ? 10 मिनट हो। 13। 20 मिनट हो। जुड़त जा भाई, जुड़त जा। कहाँ बाटे हो? तीन जने। Welcome to live chat. चल भाई। मनीष बराती वाले। नहीं, ये सब अपने आप से है। हाँ, चैनल को तरफ नहीं से। सचिन भाई, बढ़िया है। सचिन भाई, बढ़िया है भाई। बढ़िया। बढ़िया है गोविंद भाई, बढ़िया है। तो ये सबके दुआ से जौन थोड़ बहुत चलता है, ठीक है। लगा ही थोड़ा बता। अगर सपोर्ट करिहें तो हम सब आगे जरूर से जरूर बढ़ब, अगर सपोर्ट ना करिहें तो ना बढ़ पाउब आगे। भाभी कहीं पूछ लो वीडियो ना कैसे हम सब बनाए, बता दें कमेंट करके। हाँ। दोस्तों बताएं हम सबे कैसे वीडियो बनाए, जो हम सबे जो ना हमार सबका वीडियो चले, हम सबे और आगे बढ़ी। हाँ, हाँ। बतावें, हमार सबके वीडियो सही नहीं बनाई तो हम सबे का भैया वीडियो में कैसे बनाए बताए दें थोड़ा। अगर कौनो गलती हो तब हमका सबको बतावा, हम सब सुधार करबे। सुधार करा जाए। ओका बतावा, हम सब एक कमेंट करके बतावा, हम सब ओका सही करब ना, जौन गलती हमसे सबसे होत होए। भैया जान ल्या, एकदम पूरा 70,000 कैमरा ले ही, 73,000 के, और वीडियो बनावत ही ले, बिल्कुल यहाँ ला व्यूज आवत ना है। कैमरा दिखाई दो मनीष, कहाँ बा वीडियो कैमरा? बना, सुबह से वीडियो बनाई थी। इतना मेहनत करे, खुद के पैसा के लिए भी एको रुपये पाए ना है भैया चैनल से, जान ला। सबका लागत होए 21,000 सब्सक्राइबर, हाँ, पैसा अच्छा खासा कमावत है, लेकिन नहीं भैया, एको रुपया नहीं मिलती है, खाली भैया, हमारा सब चैनल इतना डिमोनेटाइज हो गया, जान ला आपसे कहत ही, और ओकरे बाद एको रुपया मिलत ना है, लेकिन हम सब खुद से कैमरा लेके जान ला वीडियो बनावत है भाई। पैसा ढेर लगा दी थी तो। भैया लोग, आप सब सपोर्ट करें, ज़्यादा से ज़्यादा शेयर करें, सब्सक्राइब करें चैनल। वीडियो बहुत कम जाता है व्यूज। अमन भाई, बहुत धन्यवाद जुड़े के लिए भैया, अमन भैया। इल्लाप वाले के हैं, बहुत बहुत धन्यवाद। ए, भौजी। अरे, ऐसा ना बोला। गोविंद वर्मा। हाँ, बहुत बहुत धन्यवाद भैया गोविंद वर्मा जी। जुड़ जा भैया, और जने। जुड़ जा भैया। जने यहाँ का हो? बात कर ले जा, नहीं तो 12 जने हैं, हम आठ जने। इतना खराब तो वीडियो नो नहीं बनाई, शकल देख के भाग लेता है। हमार सबका शकल खराब ही है, उसे भागता है। और क्या हाल चाल है सचिन? विष्णु शर्मा। भैया ठीक है भैया, विष्णु भैया एकदम बढ़िया है, बस वीडियो शूट करत रहे, ऐसे लाइव चला आई, एकदम भैया बढ़िया है। विष्णु भैया, अरे इलाहाबाद के हमारे भैया हैं। भैया वीडियो शूट करत रहे तो अब वही लाइव आई है। सुमन देखा है। सुमन पटेल जी। और क्या हाल चाल है सचिन? ठीक है सुमन बिट्टी, एकदम ठीक है। सुमन ना, विष्णु शर्मा कर रहे हैं। और क्या? अरे वो विष्णु भैया हैं यार, इलाहाबाद के हैं। मनीष भैया देखा था भैया, बहुत बहुत भैया, बहुत बहुत धन्यवाद भैया, विष्णु भैया लाइव जुड़े के लिए। भैया जल्दी जल्दी जुड़ जा। जल्दी जल्दी जुड़ जा भैया। अब ये सब बहुत कम एक्टिव है ना। भैया जल्दी जल्दी कमेंट करके बताओ आप सबका हाल चाल कैसे है। सुमन कहाँ नहीं? सुमन कहाँ नहीं? कहाँ नहीं कैसे? हाँ, सुमन कहाँ नहीं कैसे? भैया जल्दी जल्दी का। अच्छा, अच्छी जल्दी न्यू वीडियो अपलोड करो। हाँ भैया, विष्णु भैया, कल नया वीडियो आइ जाए। हाँ भैया, विष्णु भैया, कल वीडियो आइ जाए नया की शूट होत रहे हैं। भौजी भरे का हो? भौजी बनी हीरोइन। भौजी बनी हीरोइन। नया वीडियो शूट होत रहे हैं। चलो ठीक है। एक ये हीरोइन या बाटी, एक हीरोइन है, दो जने हीरोइन बनी है। हम हीरो बनाई, कलुआ हीरो। कलुआ डॉन हीरो। कल black mango. Black mango. भैया, अच्छी बात यह है, कम से कम जल्दी जल्दी भैया कमेंट करके बतावा जा कैसे वीडियो बनाता है। हमार कलुआ हीरो अच्छा लागत है? कमेंट बताओ जल्दी। भैया हीरो लागत ही, देख ला। बहुत बहुत धन्यवाद सुमन बिट्टी, सुमन, सुमन, सुमन। सुमन बिट्टी धन्यवाद। 11 जने, आओ जने आओ हो। कहीं ना जाता। जुड़ा, जुड़ा हो। जुड़ी। कौन कौन भैया? भैया जल्दी जल्दी कमेंट करा, 11 जने जुड़ा, केहू जने कमेंट ना करता भैया। कमेंट करा, करो तो पता लागे। भैया कमेंट करा तो हमें के के जुड़ा पता लागे ना भैया। मालूम न चले के यार। कमेंट करके बताओ भैया। ग्रुप में शेयर किया है? ग्रुप में शेयर किया है? हाँ। किया है। तो फिर कहीं नहीं जुड़ा था। पता नहीं। चला। चला, 20 मिनट हो गया अपन। चला ठीक है भैया, बाद में बात करबे। ठीक है, बाय बाय। Bye bye. भैया नमस्कार, जय राम आप सबसे। जय हिंद, जय। फिर से दोबारा लाइव आउब आप सबके बीच और फिर बातचीत होए अच्छे से पूरा ग्रुप के साथ, अगर मौका मिले तो आउबे। 10 जने रहें।